अरे लड़कवा, अरे जल्दी आओ। अरे लौंडवा, तनी गोड़ हाथ मला रे। आओ, गोड़ हाथ बहुत पिरात है। निकल पायो घर मा से। खूब खाओ, खूब हग्गो। दवा कराओ, कराओ, हम मर्या जाइत है। का हग्गब खात देखात है बुढ़ऊ का, लड़का सयान होइगा, यू नाय देखात। निके चली हम गोड़ मली, ई हमरे गोड़ मलइयन के जुगाड़ नाय कइ पावत है। आज इनके गोड़ हाथ बंटवारा। काहे लड़कऊ अत्ता बर्रात हो, हैं? अरे, अरे, लड़िकान की बाप आन, अरे। कॉलर छोड़ा त बताई। उठ गए हैं ना, देखात है लड़का बाप से बड़ा होइगा है। अच्छा, बिटियावा हो, निकरे जात हो। जौने दिन निकर गए, उस दिन सजन तेरे नाम के पट्टा चलिहैं। अब वो हग्गब है, लायक क्या हो तो तुम्हार ब्याह कइ दी। अगर आज हाँ ना भर द्याहो तो आज गोड़ हाथ बटोर द्याब। ना करब ब्याह, का करिए तेरे? लाठी देखा तो गोड़ हाथ दूनो बटोर देब आज नो सकरी हो तो। बड़े बड़े बहेगा गधू का कच्ची था। हम पहले के बड़े पहलवान हैं। लइ लो तुम आज जौन चाहे तो, तुमरी नहीं के। तुमरी नहीं के। ओ, तुम कैसे छोड़ दो, अब ना कहिबे, अब ना कहिबे। आज तो छोड़े दीजिए, आज से तू सही सही रहे। सारे घर के काम धाम कर। सब 12 वर्ष बदला लेत हैं, हम अबहिन इनका धोखे से मारब। लागत है सोए गए हैं, अब मारे के बढ़िया ढंग है। अरे दादा मार डाली, अरे दादा मार डाली, अरे दादा मार डाली, अरे दादा मार डाली, अरे दादा मार डाली। जाओ देख ली, लागत है संसार चलत। गुस्सा मार दिया, लेकिन दादा, कौनो अपने गाँव में डॉक्टर मत बताओ। तुम्हारा कौन काम लाग गा डॉक्टर के? अरे, थोड़ा काम रहे। तो डॉक्टर चमन प्रसाद कहूँ मिलिहैं या कोई कहूँ झाड़ा फिरत नहीं। अच्छा, ठीक। एक काल गए गए हम नेवते में भैया, इतना खाए लिया सार, बताओ, डॉक्टर आदमी तबो हमार पेट खराब होइ गया है। लागत अब आराम मिला। दवा करते करत हमरे झाड़ा लाग गया। अब करी तो का करी, मरीज छोड़ के आए झाड़ा फिरे। देखो भैया, आला वाला सब ये तारीफ। चलो भैया, देखी था आगे का होत है। अरे डॉक्टर चमन प्रसाद, तुम है ना? हाँ भैया, का भा बताऊ? अरे हमरे लड़का के तबीयत खराब है, चलो तुम देख लो का। अरे भैया, तनी पीपा में से पानी नाव, तनी सौंस ली यार, हगत हगत बहुत परेशान हो गया है ना, शौचू के लायक ना रह गया, ना देही सब डेवलप हो गया है। और ना भैया, बहुत बहुत आराम मिला है, पानी नाव से तो बहुत आराम मिला है। और ना, भैया, हियाँ के कार्यक्रम हमारा फाइनल भा है, तो तू हमारा बैग ले ले और हमारा पीपा लेके चल, चल देखी तोरे लड़के के का भा है। अरे, वो रौंदा बतावत रहे कि हमरे लड़का के तबीयत खराब है, वो तो सार 60 साल के बुढ़वा है। वो कौनो ढंग से हमका लड़का ना लागत है। अरे, इसकी दाढ़ी वाढ़ी सारे का सब बात है, वो हमरे का कौनो ढंग से लड़का लगता ना है यार। कहाँ ले आए हो यार? भैया, तुम्हारा रौंदा? हाँ डॉक्टर साहब, यह है। एक चीज हमका ये बताओ, ये लड़का पैदा कितने दिन पहले किया था? ज्यादा दिन नहीं डॉक्टर साहब, बस 6 महीना के लौंडा है। भैया, ये लौंडा ना पैदा भा, ये राक्षस है पैदा भा, 6 महीने के अंदर अगर पैदा भा है, इसका मरण फायदा है, मर जाए तो, इसे दवा ववा न कराओ, उधर राक्षस है यार। अरे, इनका कौन बताई कि बाप हैं, मार डारे। भैया, अब हम जाइत है, तुम चाहे जौन करो, हमसे कोई मतलब ना है, राक्षस के दवा हम नहीं ठीक है। अरे डॉक्टर साहब, तुम्हारा हाथ जोड़ी थे, कइ दो दवा कोनो में ठीक कइ दो। ये एक सलाह और हमार मान लो, तांत्रिक गोवर्धन काका का जाओ बुलाए लो, पहले वो देख ले, तो उनके इलाज करी जब उनसे न सही हो। भाई उनके मुड़े से बैठो यार। हाँ। देखिए, भूत बलैया ना है, इनका इलाज करवाओ। भैया, दू ठो मर्दाना आदमी का बुलाए लो, जो इनका पकड़ा। इनका डुगडुगी चलते हैं यार, बड़ी गंभीर समस्या लगा है, मर मुराएगा का? पहले डॉक्टर साहेब, इनका कान में तो अपने लगाओ। हाला। अरे हाँ यार। भैया, तुम्हरे लौंडे के मार अब समझ में आई हमरे। का है डॉक्टर साहब, बताओ। भैया, इनकी दिल की धड़कन ई बतावत है कि इनके एक बंगला लखनऊ में है, एक फ्लैट इनके बहराइच में है और 15 लाख रुपया ई उधार गजोधर प्रसाद के दिहिन है और 1 बीघा 3 बिस्वा इनके हाईवे के किनारे है और ई 6000 रुपया लिहिन रसियन का थी, तो 6000 रुपया भगोना प्रसाद के लौंडे के पास है। और भैया, ई थोड़े 2 बीघा 3 बिस्वा बैनामा कइ दिहिन ना एक जने का, जिससे पैसा ना पइले है। और बाकी जौन हियाँ है, तौन तो तुम्हरे नाम वरासत आयन दे। बाकी अब तुम बताओ, इनका इलाज करी कि न करी? हमार उ वाला सब बताए दे है, ई तुम्हार बाप है, लड़का ना है, इनकी उम्र 60 साल से ज्यादा है। अब रहे दो डॉक्टर साहब, इनका इलाज न कराए दो, इनका मरे जाए दो, जौन हम चाहित रहे, उ तो पता लागे इनका। और भैया, इनकी उम्र है 60 साल, वो लड़का ना भैया तुम्हार, वो तुम्हार बप्पा है।